अरे राम, तो अरे हे भौजी, हे, हे, खाना वाना बने कि ना बने हो? अबे तक धान तोत हुआ करत हऊ। तोरे समझ में आवता कि ना? चल खाना बनावा। खाना बना खियाई तोहई सबके? और का करबू? खाई खाई तोन फेंके आवत बाटा। का करत हई तोहार मालकिन? हमार मालकिन ना बनाई ही, हमार मालकिन इतनी विश्व सुंदरी। तू चला बनावा। मारब ना डक जाबा जौन तोन फुलाए आवत काहे बाटे। ना बनाबू? कैसे ना बनाबू? खाए तो फटाफट बनावा। ना बनाई, ओनाय बनवा खियाई लाए बाटे। नहीं। चोरी चोरी चार समोसा तो नहीं लिया। ए भौजी, ए, तू पगलान हऊ का? मोटका भैया पंगा लेत हऊ, मरिहे डक जाबू। इनका मारी का यार, गिरा के यार, खाना चल, फटाफट खाना बनाओ, फटाफट, चल, चल, चल। बहुत खतरनाक है चल। मोटका भैया। अपने माई पड़ाका के ना तो फौज नहीं है। करे है, एक तो हमार दुबर पातर पतोह है, त गजनी बाजे आई है। आज मारा में के कहा खाना ना बनाओ। अच्छा, हट, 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 हट। काम है ना, हट, मोटका भैया पड़ाका के ना नहीं, मैं ना बनाई है, बनाए। हे अम्मा। तोहार मेहरारू त यो बा, काहे ना बनाए? ना बनाए। ओके हम बनवाइन दे। उ बीमार बा। खात पतई चलो, लागे। चुमार बनावा, खियावा, हाँ। का करही? हम ओके आज ना बनवाई दे, तोहार मेहरारू यो बा, जा बनवावा। ना बनाए, ना बनाए। ए अम्मा, चोरी चोरी चार समोसा लिया थन, तार बार बार खात है। हाँ। अब खाना अब आई हैं, रगड़त हैं। का भरे माई, हम ना समझत है कोनो मैटर। आई देखा था, भीड़ा बाटे ए खाना बनवावा जी ना। तो हमें एक दिन बाजारे ना लिया जाता, चोरी चोरी चार समोसा लिया के मालकिन के अपने खियावत है, और घरों करत है, खेतवा में करत है, कहत है, "चल बनाओ खाना, धान ना सकत जाए।" चावल हेरत हन दुनू परानी, तोन फुली आवत तब। ये होए अब, बोले ना चाहत है, ये होए घरे में, दिन रात ये खटबो करे, खनो बनावी जाए गेन। समझात कहा था ये नहीं, समझात ना तो हम चूल उल को फोड़ नहीं आई। घंटा फोड़ नहीं बा, फोड़ नहीं बा तू। बैठे बैठे तू जरे खात है, हे, करबा ना? बिहान जतवा कड़िए ना खन के धाई दिए बहरवा। हम कुल कहीं नहीं, नहीं तो ना समझाई दे। ए नदी के गाड़ू ना, यही कुल अब घर में करबे करी। महाभारत अलगाव जी, हो जाए, हो जाए, हमहू सारे परात काट के बाटे भरा दिन बिहान। हे अम्मा, जवन कुल बरधाए टहरत बाटन, इन्हें कहन बताई दे, तू हर जोता करन, तो हर ट्रैक्टर जोताई बचे। हम हर जोता बिना तोहे देखात है, हम बाड़ी बनाई हर जोता बिना तोहे हम। वही ले आए तू बाटा वही लाए बाटी हम, कितना खाए पी, कितना हम दे बनाए, कितना मेहनत करे है हम। वही पचक जाबा। बाटू हमारी ना है? बाटा हमारी ना है। कोई है भौजी? बाटू हमारी ना देखा तनी ना। कोई है भौजी? बैलवा के जगह नहीं ना दिए जाए का? बैल के नहीं देखात है। हाँ, जौन कुल टहरत है ना। बोलो तो 1200 गिराए के वहाँ। कुछ होए होए ना, बिहान सवेरे बट जाए। अब हमसे चले ओले ना। अब पूरा बंटवारा होए घरे के एक टू एक। हे अम्मा, लक्ष्मी के लिपस्टिक लगाए बैठी रहतिन, कुर्सी तोड़तिन। हम धूर माटी में दिन रात खटी थे, हमहू ऐसे ही अरे वही लाए बा, सजे बजे, वही लाए बा, तू के थम बाटू आपन देखा पहले, वही लाए बा, भगवान के बनाए हैं। चुप रहा बाबू, चुप रहा। इनकर घमंड ना, ओ जवन उन्हें ले कूदा हैं, बिहाने अलगाए देब त देखू बिहान निहुरिया मार मार कटी। अरे अलगाए देबू और ऐस खाब, ऐस रहब, ऐस मजा करब और एक में बल्कि सांसत बाल के और मजा करब। ए बड़का भैया, ए, जौन तोहार मोबाइल ये ले आया ना, उमन पूरे घरे के पैसा लाग बा, उहो कट के बटे। कुल बटे। घंटा बटे, कुल बटे। कुछ ना बटे। मोबाइल ये कट के बटे। ये जौन लोअर फोड़ देवा है, युग फर्क बाटे। अरे बटे, हाँ, ऐसे। तोहार फर्क, तोहार फर्क बटे, हमार ना फर्क बटे। अपने अब इन्हें कहते गधाऊ मने कह लू, पहले बता देते। मार दे, नहीं तोनी ओनी पचक जाए इनका। ऐसे मार देबा, आवा। जवन नैहरवा में हमरे के ढोढ़िया आए रहे, खाए हन ही पेटवा में गई ब्या। का खाए रहे? तोरे नैहरे खाए रहे तारो, कितना मेहनत के हम खाई फक दे बनाए बाटी, हम सेब, संतरा, मौसम्मी से तो हम खाई खाई दे बनाए है, रोज डेली अनार के जूस हम पिए ते पिए थाई। ते देख अपन। हमरे बोरिया में चोराई चोराई कुल ढोढ़ी खाई खाई फुला बाटा। घंटा के तोर ढोढ़ी खाई खाई फुला बाटी हम। पहले अपन देखा तू, खाना पहुँचा ना हो सही से, जोन्हरी के रोटी खा, इहे कुल खाई खाई ते तू अपन एकदम रोगान चली जात हऊ। हमें देखा, बाड़ी बनावत है, सेब, संतरा, मौसम्मी रोज खात है। का बाड़ी बनवत है? का बाड़ी बर्गर, पिज्जा खाई दे। तू का? भाई, ऐसे चढ़ी सूखा रोटी खाए ऐसे। एक काम ऐसे उड़दी दाल खा। आजुस चूल्हा छोड़ देत है, आजुस बॉडी बनाइबे ना, पता लागे जौन दाल जौन नहीं तो तू छोड़ देबू, वही दिन और बॉडी बने, और। ए, का ए, और बॉडी बने, और बने। सुना, का बॉडी बनाए नमक ना चाटा, वही दिन पनीर बनाई, पनीर खा, पनीर। ए, पनीर बनाइबे, का बॉडी बनाए है तू? मशरूम के सब्जी खा, वही दिन, जौनी दिन अलगाई जब वही दिन मशरूम सब्जी खा हम। तू ऐसे देख देख जरा। जो सही है पनिया दोनों परानी देख देख जरा, नहू जरा, तूहू जरा। हे सरऊ नहू जरा, हे बूढ़ऊ जरा। अरे तू कौन बॉडी बनाए है ये? ए, सुन, सुन, सुन। वो शांत रह, माई बोलत, माई बोले। आ तोरे बात आवे ला। त महतारी बाप हो करू ना, महतारी बाप फर्ज हो लड़कन सियान करे के। त महतारी बाप के पालन कई जात है। हाँ। हम कुछ कहत है, अरे महतारी बाप तीन जने के लिए कोई हमें देख के जरा सोच का करी हम? कोई देख जरा और का हमें देख के जरा? हमरे आज्ञा पालन करा। हमरे आज्ञा के पालन कर, माई कैसे कहत, कैसे हमें करे। तू ना, तू कुल गलत बात कहत हऊ। मिल के ठोक जाए। ठोके ना, अब कुल होए, कुल होए, अब बिहान से हम कुल जब बाँट देत हई, ओकरे बाद देखत हई हमरे खेते में पैर हाँ, बाँट दे। रुक जा, रुक जा, वो सज के बैठी, नहीं सिखाए के पठाई। हाँ। जा बजनी बाजा। बहुत मेहरारू चढ़ाए में रहत है। कही देत हई, ओ वहीं जा ना, उनका लिपस्टिक पाउडर छूट जाए। जितने तू लगाए देबू, उतने ऐश तू खाए पिए, ऐश रहे, उतने हमहू रहब। कौनो टेंशन ना बा, तू लोग ऐसे जिंदगी तोहार जरत के पीते, हमने का इस तरीके। जवान है, हमने दुलदुल, दुलदुल भा ना। अरे, खाई पी शरीर हौ, खाई पी शरीर, तोहरी लोग के नाई शरीर ना हौ। कुल पचक जाए। ऐसे पचक जाए? हाँ। अच्छे, अच्छे के लाइन पाई गए, इनकर कवन औकात, हाँ। तोहार तब हम लाइन पाई, ऐसे रहा, ऐसे मजा करा। ये देखा, भाई, वही तो बोलित ना, एकर मतलब है नाजायज फायदा उठावत है। चुप रहो भैया, चुप रहो। जाए दे, इनका तो बिहान से मोटाई ढील होई जाए। इतना बड़ा सेर पाले, हमरे बात के तो कौनो इनका मसरबे ना मिले, त के का करवा कुछ ना कुछ, तू हमें का शुरुए से देख के जरा तू का करी हम? तू जरा चली आओ तो तीन तीन जने के मजा करत हो। तो लोग हम परेशान रही थे, जौन लाली लिपस्टिक बनाई है, छनछना छनछना बनाई है, और तो हम ना जौन आन कमाई खात बाटा ना, जाए जूता सीसी लिया देबा लिपस्टिक, तब पता भगवान ओके वही लाए बनाए हैं, तब लिपस्टिक पाउडर लगा तू हूँ, अब वही लागे तो भगवान तो बनाए ना हन, कहाँ लिपस्टिक पाउडर लगाइबू तू? वही लाए बनाए हन, खाली बाटेन। वही लाए बनाए हन। वही लाए भगवान ओके बनाए हन। तू और बड़ा नहीं खा, कोहड़ा स्पेट। और का? कोहड़ा स्पेट एकदम हैंडसम हमने है। हाँ, हैंडसम है। और का? हाँ, बड़ा वेरी, वेरी ब्यूटीफुल है हमने। सुन, सुन। ए, कोहड़ा स्पेट। और का? बिहान बाटू हमने नहीं। और का? हाँ। नहीं तो बटबा की। अच्छा। और का? जहाँ काली माई है, तो पहले अपन देखा। हम आई बनाई, पेट भर गया। हड्डी, हड्डी है ने। तोरे कहाँ से हड्डी है? और का? हड्डियन दम बा, कुछ ना दम बा। छुई के देखा। दोस्तों, जो अभी आप वीडियो में देखे हैं, एक काल्पनिक कहानी है, हकीकत नहीं है। कृपया इसे दिल से ना लें। दोस्तों, कोई भी अपनी माँ के साथ, अपनी बहन के साथ या अपने भाई के साथ ऐसा व्यवहार ना करे। दोस्तों, परिवार में एकता बना के रखें। Bye bye.